ए बहिनी, बड़ी सामान मिली है, देख लिया। गटई मइहाँ त दुइ दुइ तीन तीन ठई, चार चार ठई सेट मिला सोने का। अबे गोद भराइन में एतनी मिली, तब बियाहे में केतनी सामान मिली चढ़ाए पा। का जनी त काहे कइहाँ मुँह बनाए है, एका अतना समझाए के, हैं, घर से लइके निखर के बैठावा है, तबहिं ना यह मुँह बनाए बैठी। हँसी खुशी त किंचा हइये नहीं ना। केतनी बढ़िया गजब का देवरानी ढूँढ़े हो, हैं, केतनी सुंदरी मुंदरी है, कहीं नहीं बड़का। है तो बहिनी बड़ी सुंदरी हमारी देवरानी। लिया, हमारी बहू अब हुए वाली है, लिया चढ़ाए पहिया बनारसी साड़ी लइके आवा है, आ जौन गहना पहिनायन है, आ जौन साड़ी पहिरे, एत्ता लावा, बाकी सब अब बियाहे में दीन जाई। का भवा हमई हुए वाली देवरानी, जौन है कि खुश नहीं ना का? अरे नहीं बच्ची, ऐसी कौनो बात नहीं ना। हमारी बिटिया थोड़ा जौन है कि अब नर्वस तो होइन जात है, आ जौन है कि अब का बतावा जाए, समझा बुझा के तो बैठावा है। अब बिटिया है हमार शंका सोच कार्य है। हमार नंद ई घर से विदाई नहीं लियावा चाहती, छोड़ा नहीं चाहती ई घर का। हमारी अकेली नंद बचपने से पाली पोसी गई बड़े लाड प्यार से। उ तो हइये, उ तो सबई बिटिया के साथे होत है, लेकिन अब बियाह होई रहा है, गोद भराई होई रही है, तो थोड़ा बहुत हँसी खुशी चेहरे पर लवइन का चाहिए। उ का है ना कि ऐसी वीडियो बन रहा, फोटोग्राफर वाले लागी हैं, अगर ना हँसिहैं तो थोड़ा सा जौन है कि एल्बम खराब होइ जाई, थोड़ा सा हँसी खुशी होइन का चाहिए। ऐसे लागत जैसे गुस्सा गुस्सा है। हे बहू, टेंशन ना लिया, हमरे घर में तुमका कौनो दिक्कत ना होई, बहुत अच्छा घर दुआर तुमका मिल रहा है। ए सरतिया, तोरी समझ में नहीं आवत, तना समझा बुझा के लइके घर से बाहर का बैठावा, हैं? तिनी कहाँ से बोली दे, हैं? का ई मुँह बनाए चुनी चोकरा के नहीं बैठी? चलो अच्छा, कौनो बात नहीं, हर लड़किन के अंदर थोड़ा शंका सोच तो होइन जात है, बियाह हुआ तो। लिया बिटिया लिया, बम्बई से ई साड़ी बनारसी मंगावा है स्पेशल गोद भराई खातिर। हाँ हाँ ठीक है, रख दियो वैसी, का करी हम। थोड़ा अच्छे से बोल ले, तोहार होए वाली सास आही। इनके मन में काव चल रहा, वो तो हमहिन जानित है। भागा सासू अम्मा, तुमका समझावे नहीं आवत, काहे का टेंशन लेत हो, हम देखा बे समझाई थे। का जानी तो काहे कइहाँ यह मुँह बनाए बैठी, इके गुस्सा लागत है। इतने प्यार प्रेम से बताओ, साड़ी धोती यह के सास दे रही, आ देख लियो कहीं भी तो मुँह बनाए बैठी। हे नंदरानी, अरे थोड़ा खुश होई जा, फोटो उटो खिंचवाई ले, तुम टेंशन काहे लेत हो? जौन तुम चाहत हो वह होई के रही, काहे का टेंशन लेत हो? हम तोहार भौजाई आहिन, हम तोहरे साथे हन, टेंशन न लियो। तुम बिल्कुल टेंशन न लियो, हम तुम्हार साथ द्याबे। अब जबरियन तुम्हारे गोद भराई करवाए नहीं सासू अम्मा, तो कई लियो तनिक हँसी बोल के, वही के बाद ही बाद के बात है, फिर तो हम तुम्हार साथ द्याबे, टेंशन काहे लेत हो? सही कहे भाभी? हाँ हाँ, एकदम सही कहन। अरे तोहार भौजाई शुरू से तोहार साथ दे रही घर में, तो काहे कइहाँ तुम टेंशन लेत हो? देखा सासू अम्मा, देख लिया नंदरानी, देखा कितना खुश है, तुम फालतू परेशान हो। का समझाई दिहे रे? चुपाई मारा सासू अम्मा, बस समझाई दी ना। चलो, जौन जौन अपना पूछे पछोरे खोए समधिन पूछ पछोर लियो भाई सब जनी। अब गोद भराई तो होई गए, बियाहे का डेट पक्की वक्की कई लियो। हमारी बिटिया खुश है ई रिश्ते से। चलो फिर जौन है पतरा वतरा देख के अपन जौन है बियाहे के डेट निश्चित करवाई लियो। हमार देवरानी हमरे घरे जल्दी से आवे भाई, अब हमहू के इंतजार नहीं हुआ है। हाँ हाँ, काहे नहीं, अपनी नंदरानी का जल्दी से जल्दी विदा करबे। आप लोग काहे टेंशन लेतु हैं? अरे हमहू चाहित हमार नंद इतने बड़े घरन में जाए रही, राजी खुशी से रहाई जाए। सही कहे बड़का, तोहार नंद बहुत बड़े घर में जाए रही। सोना चांदी तो देखो कतना पाई से चढ़ावा में, गोद भराई में तनी पाई, तबे बियाहे में केतनी पाई। ले पी ले पानी जल्दी जल्दी, हमहू जाई और धंधा करी जाए। एक तो ई घर में धंधा ही नहीं चुका था। अब देखा नंदरानी का काव काव विचार करत ही घर भरी। जाई देखी तो जाए भला का सल्लाह बनत है। जब बियाह नहीं करवार है नंदरानी, त जबरियन का जनी काहे घर भर पाछे पारे हैं। अरे, अरे, काहे रउतू हमार प्यारी दुलारी नंद, आय, हमार अकेली नंद काहे रोआवत है? तोहका कौनो तकलीफ ना हुआ चाही नंदरानी, आय, अतनी अच्छी भौजाई के होते भये तुमका तकलीफ हुआ त बेकार है। आ, ऐसी खटिया बैठा है। का है नंदरानी, हमका पता है तो तुम बियाह काहे नहीं करा चाहतू है। अरे तुमका आशीष से प्यार है ना, त उन्हीं के साथे बियाह करउबे, काहे का टेंशन लेतू? ई घर भर जौन सल्लाह बनावत जबरियन तोहार शादी करावत ही, इनका करावे दियो, तुम टेंशन न लियो, इनका शादी हम करवाई न दियाब। हमका पता रही कि हमरा ई घर मा केहू साथ दिए हमार चाहे न दिए, लेकिन हमार भाभी हमार साथ जरूर दिया है। ए भाभी, तोहरे ऊपर हमका पूरा भरोसा है। भाभी हुए चाहिए तो यही तनकी सखिया सहेलरिन के तनकी कि जब नंदरानी का साथ दिए। इनका हम साथ नहीं तो इनका हम सब दियाबै। जब से लइके आज तक का आयन है बियही के, आज 5 साल होई रही। मरजाल की खरा हसु गिलास उठाए के पानी पीने हुए, कहीं तो भौजाई के हेल्प नहीं कराइन आज तक का, कौनो सहयोग नहीं कराइन काम धंधा में। तउन हम इनका साथ दियाब। अरे हम अपने प्रॉफिट खातिर साथ दिए रहन और हमसे इनसे कउनो मतलब थोड़े है। एक बार हियाँ से इनका हम घर से निखारी करवाए देई, उछिन्न होइ जाए, त बस सफा हाथ धोई, घर वाले और गाँव वाले सब इनसे नफरत करे। पाई जाई हमहू छुट्टी दान दहेज दिए सब काहे से। हाँ, गोद भराई तो होइन गए, अब बियाह हुए के पहिले पहिले इनका हम भगवाइन दई। हे नंदरानी, तुम टेंशन न लियो हो, तोहार इतनी अच्छी भौजाई, तोहार समझो बहिन से बढ़ के है, बहिन से बढ़ के। तोहार साथ हम दियाब। हाँ, खाली तुम बस बात राते दिन आशीष का करे रहा, आशीष का कॉल कह दियो कि हमार भौजाई हमरे साथे है, हम बियाह तोहरे साथे करब। हे भाभी, आशीष तो तैयारे है बियाह करे का, लेकिन बस ई घर में भैया अम्मा उनके चलतन से हमार बियाह नहीं होइ पाए रहा। अरे उनका मारो गोली। बड़की रे, ओ बड़की। हाँ, हाँ, सासू अम्मा आई तो भैंसिवा का पानी पियावे आन है। हे नंदरानी, सासू अम्मा बोलाए रही, देखी चले काहे खातिर। ए भौजी, एक बात अउर करइया रहन तुमसे। ए भौजी, अबे चलो पहिले अम्मा से मिल लई चले, तो फिर ए भौजी, हमका घर से बाहर जाए के बजारे, हमका आशीष से मिले के, आज बात करे के है। चली जाए तुम, हम सब संभाल लियाबे। हाँ, टेंशन काहे का लेतु हो तुम? जब तक तोहार भौजाई जिंदा है, तोहार कऊ बाल बांका नहीं बिगाड़ी सकत। अरे हमरे नंद के खुशी में हमारी खुशी है। सही में भाभी, तोहार हस भाभी पाए के एकदम हम धन्य होइ गए, धन्य। का करत रे बड़की? अब कहाँ गए सरतिया? दूनो जनी आइ जा बाहर। चलो, सासू अम्मा बोलाए रही। ए अम्मा, एक बार सरिता से पूछ लीन जाए, जौन सरिता कहाँ है, वहाँ दीन जाए दहेज मइहाँ। आखिर इनका दीन जाए रहा है, तीनों का मन का तो रहे का चाही। तो यही से बेटवा बोलाए रहन तोहरी बहिनी कइहाँ। का जनी दूनो नंद भौजाई का करती घुसरी। का करतु रहे दुइ जनी, अतनी देर से बोलाई था, आए नहीं सकतु बाहर निखर के? नंदे भौजाई में कुछ ज्यादा ही गांठत है। तब का करे सासू अम्मा, अब हमारी नंद कुछ दिन के मेहमान ही घर के, आए तो सोची तो बोली बतलाए लई, नहीं चली जाई तो फिर कहाँ जौना टाइम मिली। बता बता अम्मा, काहे का बोलाए हैं? हे बहिनीवा, तोरे बियाहे मइहाँ काव काव दिए के है, आज सोची दहेज के सामान अमान का ऑर्डर दे आई जाए। आखिर हमारी अकेली बहिन है, बेड वेड तो बनवाइन का दियाब मजबूत एकदम बक्सा वक्सा, हाँ, खरीद के ना दियाबे। तो यही खातिर बोलायन है कि कौन वाला बेड लिया है, बेड बॉक्स वाला बेड लिया है, डबल बेड मइहाँ बेड बॉक्स वाला रहा है कि ऐसन रहा है, कौन वाला बेड लिया है, बक्सा कही बित का लिया है, जौन है कि अलमारी मइहाँ शीशा वाली सिंगारदानी वाली लिया है कि ऐसन लिया है, यह सब पूछे खातिर बोलवावा। आखिर यूज तो तोहिन का करे का है ससुराल मा। अब का करे कइहाँ, खरीद के दे दिया, बनवाए वनवाए कौन जरूरत है जौन है, वही लग गई जौन है, जब बियाह हुआ तो एक दिन पहिले सामान खरीद के ले आयो, अबहिन कौन जरूरत है तनी जल्दी खरीदे का? नहीं नंदरानी, तुमहिन बताओ, अबहिन रखा रुखा के हियाँ दिक्कत परी। हे नंदरानी, यह कह दियो नहीं तोहरे दहेज के सामान आई गए और तुमका तो हियाँ जब बियाह ही नहीं करे तो का करी हो? ऐ, तुमका तो जाए के आशीष के साथ ही। ए भैया, भाभी सही कहती हैं, का करिहा बहिनन से? अब डेट वेट बियाहे का निश्चित नहीं भई, अब बहिनन से दहेज का ऑर्डर वार्डर न दिया, और रेडीमेड खरीद के एक दिन पहिले ले आयो। हाँ, नहीं तो का करिहा इतना पैसा खर्चा करके? गुड, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे अब यह बोली हमारी नंद। नाही बिटिया देख, अतने बड़बड़वार घरन में तोहार बियाह कर रहे न है, भले उनका मांग जांच कौनो नहीं ना, लेकिन आखिर उन्होंन का हैसियत के हिसाब से हमका सोचे के परी, दिए के परी। अकेले हमारी बिटिया है, हम बदनामी बेइज्जती थोड़े हुए दियाब उनकई। अरे सासू अम्मा, जब कहती है नंदरानी त का करिहा बहिनी, अब अतने वीआईपी घर में बियाह होई रहा, बड़े बड़वार, उनका कौन दान दहेज का जरूरत है? अरे ऐसे कहे से थोड़े काम चली जाई, आय? हम सब कुछ दियाब अपनी बहिनी के, हमार बहिन अकेली है, दुई पहिया का गाड़ी नहीं, बुलेट दियाब, सीधा बुलेट। हाँ, हमार बहिनी वहाँ धड़ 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 चल के आई बुलेट मइहाँ। अब हम मांग लई फेयर एंड लवली खातिन तना खर्चा निकारी, बहिनीवा खातिन दिया खा, धड़ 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 बुलेट से चली बहिनीवा। जौन है कि अतना पैसा कहाँ से आई? कर्जा पानी लइके करिहा बियाह? हाँ, हाँ, कर्जा पानी लइके का, जौने कंपनी में ड्यूटी करी थे लोन लइ लियाबे, धीरे धीरे अपन अदा करा करबे। आखिर हमार जौन अकेले बिटिया है, हमार बिटिया कइहाँ धूम धड़ाका से बियाह होई, कौनो कमी ना रहे का चाही। होई दियाब बूढ़ा हम धूम धड़ाका से बियाह, बियाहन के पहिले तोहरे बिटिया का हम गायब करवाए दियाब, करो धूम धड़ाका से बियाह। जौन हमरे लड़िकन बच्चन खातिन हमार बिटिया पैदा भय, वही के खातिन करे के चाही कि अपनी बिटिया खातिन, टिटिया खातिन मरी जाती। हमारी अकेली बहिन, कौनो शिकायत का मौका थोड़े दियाब हम। ए भाभी, इनके पंचन की बातें तो खतम ना होइहैं। हमका जाए के आशीष से मिले, हम टाइम दीना है उनका। चुपाई मारा, देखा बे हम बताई थे कुछ। अच्छा चलो ठीक है, जौन जौन लिए दिए खोए होई गई बातें। कहि दिहिन नंदरानी, बियाहे के एक दिन पहिने अपन जौन है सामान अमान लइ लिहो। अबहिन ज्यादा टेंशन न लियो, बियाहे के डेट नहीं निखरी, जही निखरी जही फिर लिहो। छेरी काटे लाई चले। चला भाभी, हमहू चली कटवाए लाई चले साथे। चला अच्छा, तुम पंचे बोला बतला, हम नंदरानी दुई जनी घास वास काटे लाई। तो फिर का कीन जाए अम्मा? ऐ बहिनीवा तो कहत कि अबे न लिया सामान, अबे डेट वेट नहीं निखरी कि न लई। ए बेटवा, अब देख डेट वेट निखरी जाए तो फिर अपन फिर वही हिसाब से कीन जाए। ठीक है कहत हमारी बिटिया, हैं, पतोहिया ठीक कहत, अब डेट वेट निकल जाए तो फिर करा जाए अपन व्यवस्था। का जानी सासू अम्मा कहाँ का चली गई, हमसे कहती रही कि आई जाई तो फिर चली सोनरवा का दुकान पइहाँ, बियाहे कइहाँ दुलहिन खातिर सामान अमान देखि सुनि आई चलाई। हे बड़की भौजी, छोटकी भौजी खातिर ई बीत के सामान न बनवाए, जे बीत के तोहरे बियाहे में अम्मा बनवाए दिहिन न है, थोड़ा नए मॉडल के सामान बनवायो। देखा नंदरानी, हमार बियाह भा तने दिन पहिले से, आए, कम से कम 7-8 साल होई गई है, तो जौन जमाना चलत रहा, जौन जमाने के अनुसार, वही जमाने के अनुसार डिजाइने रही है। अब जमाना बदल के थोड़ा डिजाइनो बदल गई, नवा नवा मॉडल का सब चीज आवा है। त वही तना का झुमकी बढ़िया नई नई मॉडल की बनवाई जइहैं, वही तना का हाफ पेटी, वही तना का ब्यासर नई मॉडल के जौन आई रही, मांग टीका, हार, सब नए नए मॉडल के बनवावा जाई। अब का हुआ हमरी तरह के बनवावा जाई? सही में भौजी, छोटकी भौजी भी बड़ी सुंदर, हमार दोनों भौजाई बड़ी सुंदर है। हाँ नंदरानी, बस इनका बियाह होई जाए छोटका का, वही के बाद अब तोहार नंबर है, तोहू कहिया से विदा करा जाए। जा भौजी, इतनी जल्दी कैसे हम विदा होई जाब? अबहिन नईकी भौजाई आवे, बनावे, खवावे, हमार सेवा करे। हाँ, जतनी नंदरानी रहती सब यही सोचती कि नई नई भौजाई आवे, हमार सेवा करे। अतने दिन से हम तोहार सेवा कर रहे न, बस सेवा करवाए के नहीं अघानी। अरे भौजाई, तुम सेवा करे हो ना, आय, अब नईकी भौजी हमार सेवा करी। गोद भराई में बड़ी स्मार्ट लगती रही हमरी भाभी छोटकी वाली। बस थोड़ा सा स्माइल कर देती तो फोटोग्राफी और अच्छी होती, का नहीं बड़की भौजी? स्माइल मतलब समझ में नहीं आवा? अरे मने हंस देती, थोड़ा सा मुस्कुराई देती तो मने फोटो बहुत अच्छी होती। बहनी, इतनी इंग्लिश में बात न करा करो, हमका समझ में नहीं आवत है। मेरी ननद बड़ी होशियार है, वो तो खिट पिट इंग्लिश बोले, वो तो खिट पिट इंग्लिश बोले, वो तो खिट पिट इंग्लिश बोले। मेरी ननद बड़ी होशियार है, वो तो खिट पिट इंग्लिश बोले। मेरी ननद बड़ी होशियार है, वो तो खिट पिट इंग्लिश बोले। सासू को मदर जी बोले, ससुर को फादर बोले। सासू को मदर जी बोले, ससुर को फादर बोले। मेरी ननद बड़ी होशियार है, वो तो गिट पिट इंग्लिश बोले। मेरी ननद बड़ी होशियार है, वो तो सॉलिड इंग्लिश बोले, वो तो सॉलिड इंग्लिश बोले, वो तो सॉलिड इंग्लिश बोले। मेरी ननद बड़ी होशियार, वो तो खिट पिट इंग्लिश बोले। जेठा को ब्रदर जी बोले, देवरा को ब्रो ब्रो बोले। जेठा को ब्रदर जी बोले, देवरा को ब्रो ब्रो बोले। हो मेरी ननद बड़ी होशियार, वो तो सॉलिड इंग्लिश बोले। मेरी ननद बड़ी होशियार, वो तो गिट पिट इंग्लिश बोले, वो तो गिट पिट इंग्लिश बोले, वो तो गिट पिट इंग्लिश बोले। मेरी ननद बड़ी होशियार, वो तो गिट पिट इंग्लिश बोले। अरे वाह भौजी, तुम तो हमरे ऊपर पूरा गाना गाए दियो। हाँ तो बच्ची का करी, अब तोहरे जितना इंग्लिश विंग्लिश तो हमका बहिनी आवत नहीं नंदरानी, आ जितना बहिनी तुम पढ़े लिखे हैं, हम कहाँ पढ़ी लिखी न। इंग्लिश में यहाँ बोले लगते तो हमरे समझ में नहीं आवत है। लेकिन भौजी गाना तो पूरा इंग्लिश वाला गाए डारियो। ए नंदरानी, हमार बहिनीवा से हम सीखे रहन तो गाए दीन है, बाकी हमका कहाँ आवत इंग्लिश विंग्लिश। चलो अच्छा, छोटकी भाभी आई रही, वो पढ़ी लिखी हवे, वही सिखाए दिया है तुमका। हाँ हाँ, अब तो देवरानी भाई पढ़ी लिखी मिलिन रही है। नंदे भौजाई बैठी बतलाती। बिटिया, ओ बिट्टी। आओ, आओ अम्मा, भौजी तुमका मनातिन रही कि आइ जा तो फिर चलो सोनरवा के दुकान पे यहाँ छोटकी भाभी का सामान अमान सिलेक्ट करे। हाँ सासू अम्मा, हम सोचित रहन आइ जाए सासू अम्मा तो चला जाए, घर के काम धंधा तो सब निपाट लीना है। हाँ हाँ पतोहिया, चले तो हइये है, तो सोचित रहन का हम कि जौन है कि दुल्हनिया कहिया हुआ दुकाने पर बोलाए लीन जाते। आजकल तो यहाँ सिस्टम चला है कि जौन है जौन लड़की का यहाँ बोलाए के दुकान पर बैठाए लीन जात, वही का मनपसंद का सामान जौन है कि लइ लीन जात है, जौने बाद में ना कहे कि ई पुराने मॉडल का आए कि नई डिजाइन का आए। हाँ। ए अम्मा, यह आइडिया तो तू एकदम बढ़िया सोचे। अम्मा रे, जब हमार बियाह होई ना अम्मा, त हमहू अपने ससुरे वालन के साथे जाबे सोनरवा के दुकान पर सामान खरीदे। हाँ, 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 तोहरो बियाह होई, तुमहू जाए सोनरवा के दुकान पर। हाँ भाई, तोहार भौजी का बियाह होई रहा, उनके बारे में सोचत जाओ। ई तो सासू अम्मा सही कहे, हमरे जौन है बुआ का बिटिया का इतना बियाह तय भवा रहा है, त उन्हों के ससुराल वाले जौन है बोलाए लिहिन ना सोनरवा के दुकान पर, अब कहिन अपने मनपसंद का जौन जौन चीज पसंद आवा डिजाइन के लइ लिया जाओ, त वही तना वही अपन लइ लिहिन मनपसंद का। आजकल तो यही चले है जमाना। त फिर ठीक है, फोन कर दिया अपन जौन है, आ कहि दिया कि चली अइहैं फिर वैसी नहीं। हाँ अम्मा, फोन लगाई तो आज बतलावा जाए नइकी भौजी से, जब से गोद भराई भई है, जब से तो हम पंचे बातें नहीं कीन। ला हम लगाई थे नइकी भाभी लक्का फोन। जा तो रही घंटी, लेकिन अबे का उठावा नहीं। हैंड फ्री कर लियो नंदा रानी, हमहू सब जने सुनी। लियो हैंड फ्री कर ली ना बे, नइकी भाभी उठइहैं फोन तो फिर सुनियो। हे भाभी, फोन आ रहा बार बार उनके सबन के, हम का करी? नंदा रानी का हमें फोन आए रहा। जब हमका ओई घर में रिश्ता नहीं करे के रहे के नहीं न, तो का करी उनके सबके साथे हम रिश्ता जोड़ी के? हम ना उठाउबे भाभी, फोन करे दियो। उठाए लियो, उठाए लियो, हाँ, उठाए लियो, हैंड फ्री करो जरा, उठाए लियो, उठाओ, का जात है, कौन हुआ बहन तुम बेही धरी गयो? बात अच्छे से राजी खुशी से कर लियो, जौने उनका सब पर शक ना होए बिल्कुल। हेलो भाभी, नमस्ते। नमस्ते। और ठीक हो भाभी? हाँ, हम ठीक हैं। और बताओ भाभी, सब कोऊ कहाँ है? अच्छा सुनो भाभी। हाँ हाँ, बोलो। केका फोन आ बिटिया? सासू अम्मा चुपाई मारते ताई, इनके जौन है सरिता के हुए वाले ससुराल के फोन आए, नंद रानी का इनके। ऐसी पतोहिया नीचे बैठी जा, हम बैठी आए, बतलाई लई हमहू समधिन से। बोल, बोल बिटिया, बोल, अपन नंद से बतलाए ले। हे भाभी, बहुत इंपॉर्टेंट बात करे खातिर फोन करा रहा है। हाँ, बताओ नंद जी। आज सोनरवा के दुकान पे यहाँ जौन है चली हो तो तुम्हार गोल्ड वाली ज्वेलरी, गहना, जेवर सेलेक्ट कर लिए तू आए अपने मन का, जौन जौन तुम्हारे पसंद रहत है। झुमकी, हार, और जौन मंगलसूत्र, हाँ, पेटी, पैर के पायल, जौन जौन अपन देवइहे अपने मनपसंद के डिजाइन के लइ ले हवाए। हाँ कर दे, हाँ कर दे नंदरानी, हाँ कर दे। लेकिन भाभी। लेकिन वेकिन का, अब ससुराल वाले बोलाए रहे तो जाए के परबे करी। अरे हाँ कर दियो नंदरानी। अच्छा ठीक है उबे। हाँ तो यही हुई ना बात, 5 बजे तक का शाम का मिले हुआ है, जौन मार्केट में यहाँ सोनार की दुकान है। हमका नहीं जाए के सोनार फोनार की दुकान पे यहाँ सामान वामान लिए, काहे का हम जाई? का रे बिट्टी, पगलाए गए का? हैं, तोहार गोद भराई होई गए, बियाह होए वाला है तोहार, आ सामान लिए ना जाइए, काहे का ना जाइए सामान वामान लिए? हैं? अरे अब से ससुराल वालन का कहा माने का पारी तोही का, ठीक है, ज्यादा जिदी ना बांधा कर। अब गोद भराई होई गए, जौन जौन जस जस कहे वस वस करे का पारी। हे अम्मा, हमार बियाह करे किंचो मन नहीं, जबरियन हमारे तुम बियाह कराए रही हो। अरे नंदरानी, तुम हो भड़की जात हो ऐसी। अच्छा, हमारे पास पहले एक बात बताई तुमका। चुपाई मार तू नंदरानी, तुमका हम आशीष के साथे पठाई द्याबै, अब बियाह कहाँ होन जात है। अरे सामान सट्टक कहाँ ते गहना जेवर का, तो तुम जाओ आ सेलेक्ट करके अपन जौन दिए ना लइके ले आए अपने घर में धरे आवे चुप्पे। अरे जौन है कि अपन तुमका आगे कामे आई, जानी, अबे सोच समझ के काम करो। चुपाई मारा, तनी गुस्सा उस्सा ना दिखाओ, नहीं तो तुम्हारी अम्मा का शक हो जाए। ठीक है भाभी, तुम कही रही हो तो हम जरूर जाबे सामान लिए। सामान लाए के तुम हमका दे दिहो, बस वो हमार जिम्मेदारी है, काव करे काव नहीं करे। काव जनी कौन सलाह बनाए रही नंद भौजाई, आ यह हमार बिटिया बता भला गोद भराई होई गए है, अबहिन तक का यह समझबे नहीं भई, वही लड़का का पाछे परेशान है जौने के साथे हम नहीं बियाह करा चाहित है, न जाति का न बिरादरी का। सासू अम्मा तुम परेशान न हुआ, नंदरानी जइहैं, आ सामान अमान अपने मनपसंद कई ससुराल वालन के साथे जइहैं, सिलेक्ट कर लिया है। हमसे नहीं मानत कौनो बात, हमरे पतोहियन से हमारी बिटिया मान जात है। हमारी पतोहिया इतनी नीक, इतनी अच्छी है, काव जनी कौन जादू छाड़ दिया तो वही इनसे बात मानत है। हे अम्मा, हम सामान लिए जाबे जरूर अपने ससुराल वालन के साथे, आखिर हमरे मनपसंद के सामान आई जाई। ए नंदरानी, हमहू चलबे तोहरे साथे। आखिर मान लियो सामान अमान हियाँ का दिए धरे खातिन तो धर लियाबे, बियाहे में यहाँ बहुत जने पहिले दई दिया थी। कहे नहीं सासू अम्मा, हम चली जाई साथे। हाँ, हाँ, पतोहिया तो काहे न चली जाई, चली जा, बियाहे के जिम्मेदारी तोहरिन तो है, का कहो दूसर लिए आई जाओ नंदे भौजाई दुई जनी। ठीक है नंदरानी, जल्दी जल्दी काम निपाट लई, फिर चला जाए, 5 बजे तक का बोलाए। चला भौजी, हम थोड़ी हेल्प करवाए लई तोहार। हाँ, हाँ, नंदरानी काहे न हेल्प करवाई, हाँ, अबे तक का जिंदगी में कबो हेल्प करवाए है हमारी, अब अपने फायदा खातिर तो हेल्प करवाबे करी हो। एक बार हम सामान पाई जाई इनका बियाहे का, बस सामान का सामान पाई जाबे, ऐसी दान दहेज खरीदवावे नहीं दीना, ऐसी इनका बियाहे के पहिले न हम भगाई देब घर से। हाँ, एकदम से दुश्मनी करवाई देब इनके भाई से, इनके महतारी से, पूरे गाँव वाले इनका गाँव में यहाँ कदम न रखे दिया है, ऐसा खेला खेलब। हाँ, सब कुछ हमार बच जाई, आ इनका ससुराल का गहना जेवर हमका मिल जाई। चलो, कम से कम हमार भाभी हैं ई घर में कि जौन हमार साथ दे रही। चलो, हमार बिटिया हमसे नहीं मानत, लेकिन अपनी भौजाई से त मानिन जात। एक बार बियाह होइ जाए त जौन है अपने ससुराल में परि जाए, अपने जौन है जिम्मेदारी में परि जाए, त फिर भूलि जाए वो लड़िका का। आजु मिथिला नगरिया निहाल सखिया, आजु मिथिला नगरिया निहाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। अगर सरिता हमें साथे चली गई तो अच्छी लड़की मिल जाई, पढ़ी लिखी मिल जाई, आ फ्री फंड का मिल जाई। हमका जौन है कौनो अपन गहना जेवर ना बनवाए के दिए के परी, इतना हमरी सामक आसी रही नहीं ना, बियाह करे के पैसा लगावे का, आ फ्री में यहाँ हमका दुलहिन मिल जाई। का करे का यहाँ बाकी हमका जौन है आराम से पढ़ी लिखी है, नौकरी चाकरी कराए लियावे साथे अपने, अपने रहिहैं हमें साथे, नौकरी चाकरी करिहैं। हे सरिता, यही मौका है, अबहिन बाहर निखर आए, नहीं बार बार मौका न मिली तुमका बाहर निखरे का। अब बियाहे का कई दिन रही नहीं गई है, डेट वेट रखी गई है, ज्वेलरी वेलरी जौन दिहिन गहना जेवर, इका बैग हमका दियो, हम जाई चुप्पे घरे, तुम इनके साथे आशीष के निकाल लियो तुम। यह मौका भाग लियो, नहीं अब बियाह होइ जाई ना अगर तोहार एक बार, तो तुम भागे के ना पइहो। हे सरिता, तोहरी भाभी एकदम ठीक कही रही, यइसे अच्छा मौका तुमका ना मिली। अब बाई का लइके आन है, चलो हमरे साथे निखर चलो। अब बहुत दूर निखर चलबे, बम्बई उम्बई नहीं कलकत्ता, कऊ ढूंढाई हेरे ना पाई, आराम से दुइ जन नौकरी करा जाई, रहा जाई। चलो ठीक है, लेकिन भाभी अब घर में का जवाब देहो तुम? ऊ हम सब संभाल लेबे तोहरे भैया का, तोहरे महतारी का। कुछ दिन तक का तकलीफ जरूर पड़ी, वही के बाद जौन है सब ठंडाई जाई मामिला। का करबे करिहैं जब एक बार तुम भाग गई अपने जौन है आशिक के साथ, का करिहैं फिर? लाओ, ई बैग हमका दई दियो तुम। हे भाभी, तोहार बहुत बहुत धन्यवाद जौन हियाँ तक का हमार साथ दिहा। बाकी हमका गहना जेवर रुपया पैसा कुछ ना चाही, हमका तो बस हमरे आशीष का साथ चाहत रही, जौन तोहरी वजह से आज मिल गवा है। आ हमका बहिनी होरी चाहत रही इनका गहना जेवर, आ हमका जौन है बचावे के रहा दान दहेज, आ इनसे हमसे कौन लेना देना। एक बारी यह कांड कर दिहिन, अगर भाग गई तो दोबारा इनका भैया, इनका महतारी या गाँव वाले ई गाँव में यहाँ कदम न रखे दिया है। पाई जाब हमेशा हमेशा के लिए छुट्टी। हाँ, नहीं तो न त्योहारी दिए से मतलब बनी और न तो काहे से मतलब बनी। आराम से हमारा फाइल होई के रहब ई घर में। जा जा बहिनी जा, अब जल्दी बैठा, नहीं केहू गाँव वाला देख ली ना तो फिर जाए ना पइहा। हरामखोर नहीं के, आय? अरे बहिनीवा, तोहिका हम कितना अच्छा समझित रहन, इतना बड़ा धोखा दिए जाए रही, आय? अरे किंचो लाज शरम नहीं तोहरे, आय? इज्जत बेइज्जती के ख्याल नहीं रखे, कौन कांड करे जाए रही, आय? कम से कम हमार नहीं तो अम्मा के सोचत। अरे दादा, दादा, ई का भाई आ गवा, हम चुप्पे निखर चली हियाँ से। अरे, तुमका कौनो गलत फैमिली भई है, काहे का मारत हमार नंदा रानी का? रहि जा हरामखोर, इका तो बाद में, तोहिका हम पहिले बताई, लतियाई यही ठाई। ए जी, हमका ना मारे, हमार इमा कौनो गलती नहीं ना। जौन गलती है, जौन तोहार बहिनीवा का, हमार कौन गलती है इमा? आखिर भागे का तोहार बहिनीवा कहत रही, आय, तो हम का करी इमा? हे भाभी, लेकिन भागे का यहाँ जौन है कि हमरे दिमाग में यहाँ बात तो तोही डारे रहा है। ए भौजी, इमा हम का करी? साथ तो तुमहिन दिहा, नहीं तुम मना कर देतू तो हम काहे का आगे कदम बढ़ाइत? ए भैया, रह दिया, भाभी का न मारा। अबे रह जा बहिनीवा, रह जा, तोहू का बताई, बताए भला। हाँ भाई, महतारी का कौनो इज्जत ख्याल नहीं रखे हो, आए? तुम काहे लिए हमरी बहिनीवा का भारे हो? अरे तुम भौजाई आई रहे, तुमका तो और जौन है कि वही का रोके चाहत रहे गलत काम करे से, आए? और तुम और जौन है कि वही का साथ दिहो गलत काम में, हाँ? आए? अगर आज हम मौके पर ना आई जाए तो सब जिंदगी बर्बाद रही हमरी बहिनीवा के, आए? आज के बाद से हमार तोहार रिश्ता खतम, निकल जाई घर से अपन ड्यारा डम्मर उठाए के। यही भी कहन कहीं हमरे घर में कौनो जरूरत नहीं न, जौन हमरे बहिन के जिंदगी बर्बाद कर दिए। अरे नहीं जी, ई का कहा था? हम कहाँ का जाबे निखारी के? आखिर जौन कुछ सोचन, तोहारिन खातिर तो सोचन कि कम से कम तुमका बर्डन न पड़ी। हम तो सोचत रहन कि चलो ठीक है, अरे भाग जाई तोहार बहिनीवा, तो कम से कम दान दहेज से दिया छुट्टी मिली। आ जौन है कि ई घर में कबो आई ना दोबारा, सबसे दुश्मनी होई जाई, गाँव वाले कदम न रखे दिया है, त्योहार तैयारी करो। हे भैया, जौन भवा, जौन भवा, अब अम्मा से न बताए भैया, हम माफी मांगी थे तुमसे, नहीं तो अम्मा का बहुत दुख तकलीफ होई। अब हम आशीष का साथ आज से छोड़ दीना है, जानी गए वो धोखेबाज लड़िका रहा। अरे जब अतनी सी बात मा यहाँ भाग ठाड़ी भा, तो आगे जिंदगी हमार कैसे निपटत है हमरे साथे? ए भैया, अब अम्मा से कुछ न बताए, हम शादी करे के लिए तैयार हैं, चलो हियाँ से। चलो, और ये हरामखोर कहिया, इसे कह दियो कि यही ठैया से अपने नैहरे के चली जाए, एकर जरूरत नहीं ना हमारे घर मा। हे जी, ई का कहा थो? तोहार बहिनीवा गलती करिस त अपनी बहिनीवा का अपनाई लिया, हमका ना अपनइहा। आखिर गलती तो दूनो जनन के बराबर ही रही। अरे गलती तो हमार बहिनीवा के जौन रही रहबे भा, उ तो प्यार में पगलान रही, लेकिन वैसे बड़ी गलती, वैसे बड़ी धोखेबाजी काम तुम करियो है। हे भैया, मानित कि भाभी धोखेबाजी काम करिन है, भाभी जौन है कि हमसे परेशान रही, लेकिन कौनो बात नहीं भैया, अब माफ कर दियो। यही ठैया से जौन बात भई, यही ठैया से खत्म करो। अम्मा कुछ न पता चले के चाहिए, नहीं तो अम्मा ऐसन बीमारी से परेशान रहत और बीमार हो जाई। भाभी का माफ कर दियो, आखिर भाभी न रही है ई घर में तो हमें बियाह की तैयारी को करी, हमार बियाह को करवाई अच्छे से। भाभी का आशीर्वाद, तुम्हारा आशीर्वाद साथे हमका चाहिए। भैया माफ कर दियो। चलो ठीक है, हमार बहिनीवा कह रही है खातिर माफ करे दे रहन। आज के बाद ऐसे धोखेधड़ी काम करे तो हमसे बुरा कौन होई। चलो घरे। हे नंदा रानी, तुमहू हमका माफ कर दियो, गलती तो करबे भएन हमहू बहुत बड़ी, लेकिन अब राजी खुशी से तुमका हम विदा करब। तुमका का लग भाभी कि हम तुमका छोड़ दियाब? अरे हम बस अपनी शादी की तैयारी खातिर तुमका ई घर में रखवाएन, वही की बात तुम जानो और तुम्हार काम जाने, जौन हमरे साथ एक तुम खेला खेले हो नफरत का। बहुत बड़ी गलती करी गए, बहुत बड़ी गलती। अब जाई राजी खुशी से अपनी नंद का बियाहे का तैयारी करी, और नहीं तो ये नंदी अब का जनी का का न कराई दिए। अब तक का तो हम एके साथे खेला खेलन, और अब बड़े घरवार में शादी होई रही, अब हमरे साथे न खेला खेल दिए कौना। अरे दादा, दादा, अब तो बनाई के रखे के परी। सारा खेल पलटी गवा। हम तो सोचेन रहे चलो बाजी हमार जीत गएन, आराम से जौन है रानी महारानी बन के रहब, अब आराम से जौन है कि यहू के गहना जेवर ले लियाब, आराम से एका भगाए दियाब, आराम से जौन है रहब। लेकिन जतनी चालाकी करेन वतनी चालाकी होशियारी एक न चली। बड़की भाभी जल्दी से आ, परछन करवाए, नइकी भाभी आइ गई। उतरो बहू जी उतरो, उतरो बहू जी उतरो, ससुराल मुबारक हो। उतरो बहू जी उतरो, उतरो बहू जी उतरो, ससुराल मुबारक हो। अम्मा का प्यार छोड़ो, सासू से नाता जोड़ो। अम्मा का प्यार छोड़ो, सासू से नाता जोड़ो। उतरो बहू जी उतरो, ससुराल मुबारक हो। उतरो बहू जी उतरो, ससुराल मुबारक हो। चलो नइकी भाभी उतरी आई हैं, अब चलो परछन अरछन कराए के भीतरे। देखे भैया बहिनी हो रे, आजकल के भौजाई यही बित का लीला करती हैं, अपनी अपनी नंदन के साथे सब कुछ बचावे खातिन केतने केतने करम कांड करिन, केतने लीला करिन, अब फिर भी नहीं बचाए पाइन इनकी भौजाई। आए, फिर भी इज्जत मान सम्मान से अपने ससुराल में आई गई हैं, इनहुन के अक्कल आए गए ठिकाने। तो जैसा कि स्टोरी में आप सभी लोग देखे, भौजाई के जौन है कि गलत जौन है नियत तो रहबे भय, और ई तो चलो प्यार में रही, लेकिन भौजाई का असली राह दिखावे के चाहत रही, सच्चाई ईमानदारी से जौन है कि समझावे के चाहत रही, जौन नहीं समझाइनी। तो भाई ये बित ना करे के चाहिए, जौन नंद की भौजाई ये बित हुए तो ये बित नंदन के साथे ना करे के चाहिए। अगर वही गलत रास्ते पर जाए रही हैं तो उनका जौन है कि समझावे का फर्ज भौजाइन का रहत है। एक महतारी के बाद दूसर महतारी बड़ी भौजाइन रहती हैं, तो ये बित ना करे के चाहिए नंदन के साथे। नंदे तो चलो थोड़ा बहुत जमाने के अनुसार बिगड़ जाती, लेकिन भौजाइन कहिया सही रास्ता दिखावे के चाहिए। तो बाकी आप सभी लोगन का यह स्टोरी कैसी लगी भाई, जरूर कमेंट करके बतावत जायो। और दिव्या आरबीएल हमें चैनल का नाम है। अंत भला तो सब भला भाई, ये स्टोरी में यहाँ सब कुछ अच्छा होइगा बाद में। तो दिव्या आरबीएल हमें चैनल का नाम है। तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए भाई, और लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए भैया बहनी और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।